यार ढकेलू भाई, हम अपने भैया के ससुरार गए हैं यार, वहाँ एक से एक माल रखान यार। हाँ। कौनो मेर फंस जा तो चुकाई जा यार। हाँ। माल बहुत तगड़ी तगड़ी। अरे तो यार झगरू भाई, चलो हुआँ एक जने बाबा रहत है ना, ओझा जी। हाँ। बहुत बढ़िया ताबीज भैया वो बनाए देहैं तो तोहार काम जान लियो, एकदम पूरा 100 में 100 परसेंट। यार, या देखा तो, इतनी सुंदर ही फोटो खींचे हैं यार, कौनो मेर फंसाई देतो यार, देखो यार। हाँ यार, है तो बड़ी टपाका है। बिहाव में ये हुए? ये भैया के ससुरार के। अच्छा, हुआँ बरतिया जब गए रहे। फोटो खींच लिया ना, हाँ। लेकिन वो फंसत ना यार। अरे तो भाई, चलो ओझा जी से मिली, उन्हीं से मिलवाए दी, तोहार काम पक्का है, हम गारंटी ली थे तोहार काम तो चलो यार, जौन लागी हम उनका देब। ठीक है, चलो पैसा, अरे जौन कुछ है, अपन जान पहचान के हुए वो बाबा, उसे कौनो मतलब नहीं है। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। पाँव लागी गुरु। खुश रहा बच्चा, खुश रहा, खुश रहा बच्चा, खुश रहा। सब दिया है भैया। आपके पास आयन रहा बाबा। बताओ बच्चा। का बात बच्चा? हम भैया के ससुरार गए ना, हुआँ हमें एक ठो माल बहुत अच्छी लागी हुई, फंसावे थे दादा। का करे के बच्चा? वो काम में कोनो मेर ऐसा वो काम मोहित कर, हमरे में मोहित हो जाए। कोनो ताबीज बगैर रह ना जाए, कोनो ताबीज हमें बनाओ या कुछ जो ओका खवाई दी, हम मोहित हो जाए हमरे ऊपर। ताबीज बनाई देते बच्चा, मोहित ना हो जाए, भाग के यहाँ पगलाई जाए तोरे बिना। हाँ, तो कोनो ऐसे बनाई दियो बाबा कि वो हमरे बगैर रह ना पावे। ठीक है बच्चा, ठीक है, बस बैठो, बस। अरे, ये बहुत दिन से परेशान है बाबा, इनका हम जान लियो, बहुत दूर से आए हैं, इन्हें लेके। आज ये हमारा बच्चा है, जो बाबा ये हमसे आज बताएं। दुख मुसीबत सब दूर हम खाना पीना छोड़ देंगे तब तक बाबा, कोनो नहीं बच्चा, सब आप बना जाता है, बस रुका रहा, बैठो। हम उनके बगैर रह ना पाई बाबा। आज ये बताए नहीं और हम इन्हें लेके आपके पास आए हैं। बगैर रह ना पाई बाबा। बनाए दियो इनके, हो जाए काम। बाबा, तबीजिया हमें दे दियो। हाँ बच्चा, तुम्हें ताबीज मिलेगा, ताबीज बना रहे हैं, तुम्हें मिलेगा ताबीज। ये लियो फोटोया आपका दिखाई। फोटोया दिखा दियो, दिखा दियो बाबा। देखो बाबा, देखो बाबा फोटोया। हाँ, फोटो तो अच्छी है। यह लड़की हमें चाहिए बाबा। ठीक है, ताबीज तुम्हें बना के दे रहे हैं। हाँ, यह लड़की हमें चाहिए। No, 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 no. ओम सनंतम माल पटंतम स्वाहा। लो बच्चा। ये कहाँ पहनना बाबा? इसको कमर के नीचे से पहनना है आपको। कमर में कहाँ पहनना? ये कमर के नीचे पहनना है बेटा। अरे, कमर के नीचे कहाँ हो? वो वहाँ पहनी? नहीं बच्चा, उसमें नहीं, करधन नहीं पहने हैं। हाँ, हाँ, हाँ। करधन में लटका लीजिए। ठीक बाबा। ठीक बच्चा। चलो, चलो। ठीक बाबा, पाए लागी जाई। खुश रहा बच्चा, खुश रहा, खुश रहा बच्चा। काम हो जाई ना बाबा? हाँ, पक्का काम हो जाएगा बेटा। और कब मिलबो? जैसे अब काम ना होए तो फिर आई, कब तो फिर यहीं पे मिलेंगे हम आपको। अच्छा। हाँ। चलो ठीक। ठीक। ठीक बाबा, ठीक है। खुश रहो बच्चा, खुश रहो।